गुरुजी, हमका एक दिन के छुट्टी चाही। काहे? छुट्टी का ओकर बात? कवन लड़िया टेले के बा तुमका? अरे गुरुजी, हमार महुआ चुए लाग बा ना, तो ओकरे नीचे बहुत झाल वाल बा, ओका सफा करे के बाटे, तो एक दिन के छुट्टी वही तय चाही हमका। ठीक बाटे, हम लेकिन तुसे एक ठी सवाल पूछबे, अगर वके सही सही उत्तर दे दिया बा, तो तुमका एक दिन के छुट्टी मिल जाए। ठीक बाटे गुरुजी, पूछा जाए। मान लिया हम तुमका 10 लड्डू देहन। काहे मान ली गुरुजी, तू तो हमका एको लड्डू न देहे है। अरे बच्चा, सिर्फ मान लिया ना, माने तोहरे बाप के काव जात बाटे। अच्छा ठीक बाटे गुरुजी, मान ले हम। हाँ, अब वहमन से दुई लड्डू तू खाए लेहा और पांच लड्डू हमका वापस दे दिहा। तो अब तोहरे पास कुल कै लड्डू बचे? जी गुरुजी, 20 लड्डू। 20 लड्डू कैसे बचे? अरे गुरुजी, मान लिया ना, माने में तोहरे बाप के काव जात बाटे। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।